और बम्बई पहुँच जा तब आराम से उतरा जाए, नाहीं ससुर टीटी आए ने गाड़ो टूट जाए। अरे यार, टीटी आए तो हम लैट्रिन में घुस जाते, लैट्रिन के अंदर घुस जाए। हाँ, लैट्रिन तो साफ करे लागे, हम पानी तोका दे लागा। हाँ यार। ठीक बा, बढ़िया बुद्धि बा। अब सुन। ज्यादा बकवास नहीं, चल सारे, नाहीं तो वहीं आ गया टीटी सीटी। जाए चंदा, अब खबरिया। हैं? का बे? का पढ़वल नहीं ते गावत है? अरे पोलियो मार देबा, सोलियो मार देबा, डोलियो मार देबा। बहुत बड़ा बीमारी बाटे। नहीं जानते ना, मार तलों प्लानिंग बल देखावन। पहले ही बता। हेलो, अबे कहाँ है बे ते चुन्नी ललवा? अरे ससुर ट्रेन आवे वाली बाटे, अगर छूट जात कैसे चलब हम लोग? जल्दी से आओ। और हाँ, जौन भौजी जौन तो परेठा और भिंडी की सब्जी, कलौजी, पकौड़ी लकौड़ी जौन बनाओ, सब जल्दी से लेके आओ। सारे क्रीम पाउडर बांध के जल्दी से आओ। अरे सरवा बहुत देर करत बाटे यार, सारे करे चक्कर में यार समइयो हो गयो बस, सार अभी तक आए नहीं। का बताई, बहुत ट्रेनिया न छूट जाए। इतनी सरवा घाम लागत बा है। ससुर जल्दी जल्दी चला। अरे क्रीम पाउडर तू लगावा से जल्दी जल्दी का? क्रीम पाउडर का चला गा रहा है भौजी वाले घरे में लिपस्टिक उपिस्टिक लगावे लगावे बस ससुर। अभी सेंटवा कहाँ मारे बे? सेंट नहीं मारे सारे, गोबरे मीट मारे हैं। अरे सारे नहीं तो भौजी वाला यूज करत है। और जल्दी जल्दी चला, ट्रेन आ जाए। ना, ना, ना। अरे रच के आराम से चला। कहाँ हुआ छपाई छपाई करत है आराम से। देखा था मोदी वाली ट्रेन आ गई बा, एकदम नंबर 1 के ट्रेन बा है। ई पैसे के बात, ई बे। हाँ, हमार बाबू एसी वाली बोगी बुक कराए हैं। अरे एसी वाली ससुर पीछे। अरे सारा पीछे एसी वाली बोगी बा। देखा था एसी बोगी आ गई बा, ये यहाँ वार्ड नंबर देख रहा। 673 80 52। चल सारे अरे यार, जल्दी से। गोड़वा चाप दे पे बैठा थे ना। बैठा ना ससुर भाई, चल ये कैसे चलवाई हम लोग। अरे हमारा वहाँ थोड़ा पकड़ सारे। मर जा। हाँ। ये यार। बहुत गजब बात चुप, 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 चुप। हमरे बाबू फोन आइल बा। उठा, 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 उठा। आओ, आओ, चुप रहो। बोले जिन कुछ। ना बोला सारे। पादे जी नाइट गंधाई है का? हाँ बाबू, हाँ बाबू, हाँ ट्रेन पाई गई। अरे बाबू एकदम एसी बोगी बाबू, कसम ऐसे पहली बार ट्रेन देखत है बाबू। यो कह दे, कह दे, एकरे नीचे चक्का लगा, चक्का। हाँ बाबू, हाँ। हाँ, चुन्नी ललवा बा हमरे साथे। अरे बाबू एकदम, हाँ, खाए के लिए, ते खाए के लिए नहीं परेठा उरेठा? परेठा नहीं ले है यार, था ले है, अचार ले बस। हाँ, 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 एक भौजी बनाई लिए बा, गुलगुला परेठा दिए बा। हाँ बाबू। अरे बाबू, जवन जवन एम्मा पंखा लगा बाटे, एकदम तबीयत मस्त हो गया बाबू। चल सारे, झूठ बोला थे। चल सारे, भाई बाबू बताई दे कि ये था ट्रेनिंग जाते नहीं, कई वाली में पैसो ससुर ना भेजी, पैसो हमरे से पास ना बचे, समझा कि नहीं? ये कैसे हिले तो रे? बैठा रहो सारे, ट्रेन आज पकड़े रहो। हाँ बाबू, हाँ, हाँ बाबू, चला हम लोग पहुँच जाबे तब फोन करब। अरे बाबू, कौनो दिक्कत ना है, एकदम बढ़िया सीट पाए है, एकदम बढ़िया से लेटा है, फर्स्ट क्लास टांग फैलाई के। हाँ। कौनो दिक्कत ना, पूरा कब्जा करी है ट्रेन ही, हम लोग टेंशन जिन लिया बाबू। का ट्रेनिया हमारा ही है। हाँ, हाँ, अरे एकदम बढ़िया बाबू। हाँ, अरे चुन्नी ललवा हुआ सार हमरे साथ है। हाँ, हाँ, अरे एकदम, एकदम साफ सुथरा स्वच्छ भारत अपनाना है बाबू, वही वाली ट्रेन है। हाँ बाबू, रखा। हाँ, हाँ, ठीक बाबू। अरे, ट्रेनिया से कूद के देखी कितना दूर जाइत है। जा कूदा। बड़ा मजा आए ना यार। जा नहीं, गाड़ी चूका है ससुर, ना मर मिलाई जाबा, केस ओस हमरे ऊपर लग जाए, धारा सारा चढ़ी लागे ससुर, जितना कही उतना करा। तो सारे जी खाली में बढ़िया से आराम से गाद खाट पकड़ को लड़ा जाए और बम्बई पहुंच जाए तब आराम से उतरा जाए, नहीं ससुर टीटी आए ने गाड़ो टूट जाए। हाँ। अरे यार, टीटी आए तो हम लैट्रिन में घुस जाते, लैट्रिन के अंदर घुस जाए। हाँ, लैट्रिन तो साफ करे लागे, हम पानी तोका दे लागा। हाँ यार। ठीक बा, बढ़िया बुद्धि बा। अब सुन। ज्यादा बकवास नहीं, चल सारे, नहीं तो वहीं आ गया टीटी सीटी। तू कर बे, हमको पहले चढ़ाई दे। चुन्नी लगवा। पहली बार ट्रेन में बैठे थे। हे सारे चिल्ले जी, नहीं, बैठो देबे नहीं हमका। पहली बार ट्रेन में बैठे थे, बड़ा मजा हुआ है। अरे वाह भाई वाह, बड़ी मजा आवत यार, चुन्नी यार। हाँ यार। सारे नीचे जिन का कहीं कहीं सार मुँहते बरे बैठा गाई हगई बरे। चुन्नी ला, चदरा निकाला, तो लगा जाए। चदरवा वाली भी यार भूल गए यार हम तो। यार माले निकाला। हाँ, हाँ। सुनते ही ना इनका यार। भैया हो। कितने बनवाई है? 10 वाला बनवाओ, 5 वाला 10 वाला। भैया, यार, और इसके अच्छे ऊपर लगवा आवाज है। सारे कितना कई रुपये बात हो रहा है। कहा थे भैया, चना खान कहा के थे, कैसे बा है? 20 रुपया भैया। बड़ा महंगा देते हैं यार। महंगा का? जना उनकरे घरे पैदा होत, ससुर बोलत है। खेते में पैदा होत, हम नाक लेत रहे। खेते में पैदा, जना तार रिश्तेदार आंटा ही दे, बतावत है। 2 रुपया दे खुद तो। 2 रुपया के नहीं ना भैया, का वहाँ बाजार में मिले 2 रुपया के। अरे दे देता यार, गरीब में नहीं है। ये गरीब हो, वो बाहर जाके रोड पे मांगा। जना भिखारी है भैया, दे दे, दे दे। पैसा कौड़ी जब चला था, जात है बम्बई घूमे, तो गाड़ी में पैसा नहीं ले चल सकत रहा। अरे, राहुल जी भाई, पैसा दे, पैसा। पैसा निकलबे नहीं। पैसा दे यार, तू दे यार भैया। 5 रुपया हमरे लगे बा। अरे, ना भाई, हम मारे जा। अब 5 रुपया तू दे। दे दे यार, 5 रुपये दे यार। 5 नहीं ना भैया, 20 लेना ले लो, बाहर निकलो। हाँ। और का, तो बाबू चले ना का? हाँ? साल ना, कहीं चना। तेरे नहीं खाते। हाँ, नहीं लोग साल। का दे भैया? जैसे कम ज्यादा, नमक ज्यादा खाए, तो अच्छे नहीं, हम लोग लड़का है, तो आ अच्छे खाए पिए के मन का है। आपके पास अगर 20 रुपए हो तो हम दो, नहीं तो चाहिए, जना नहीं है हमारे पास। ला। सुबह कब लेबे? बोला के लिए। मांगा, मांगा ते ही यार। मांगा, मांगा ते ही। अच्छे हो, कम ज्यादा नहीं देता है। नहीं, नहीं भैया, लेना ले लो ना, जाए अपना काम करें। अरे, बड़ा अच्छा था ये। अरे यार, बहुत भाई मनई हैं का है? चना सोर, चना गगरी, सोना नहीं दिए हैं। सोना ले लेने। सोना ना बाबा जी, झुल्लू दिए हैं, ये बताओ ना। चना ही तो है ही। जा के मत खरीद तो। जा भैया, जा तो यहाँ दो दे हम लोग। क्या बात में है ना? पैसा कौड़ी ना आएगा। शर्म ना, सुन लिया चार आखा। जा ए चंदा, अब खबरिया। हैं? का बे? का पढ़वल नहीं ते गावत है? अरे यार, तू चना नहीं खिया, दिमाग खराब कर दे पहली बात तो। चना ना खिया, दिमाग का बहुत दिमाग खराब होता। चुप्पे पैसा रखा सही। गाड़ी में पौरू खाइए ना, पैसा कौड़ी लेके चलबे नहीं करता। हमारे माथे चला ना, चना खा, चना। ले ले बाबा जी, चल लो खाई ले। बाबू जी, एसी में बैठा है, घंटा में बैठ जा, एसी में लवंडा में बैठा है। पैसा ससुर बचाए है, चलबा भाई, हुआं जब इलाहाबाद उतरबा ने, का हुआं पैदल चलबा का? पैसवा रहे तबे ऑटो जब बैठबा, तबे घूमबा, तबे पीवीआर पार्क और गढ़ा मरहा और मंदिर मंदिर घूमबा। तोहरे गाड़ी में बड़ा पौरुख बाटे, तुमके ऑटो बैठा के लिया चलबा ना, हगाई भरे तू टूटा है, और हम तो लिया चलबे। अब देखा, चुप मार के शांति से बैठा रहा, और वो वहीं इलाहाबाद पहुंचत है तब बात होए, और ध्यान देत रहे बे, कहूँ टीटी बहुत, बहुत बड़ा होत ही, बहुत दिमागदार होत ही, उन्होंने सारे ने कहूँ भिखारी के रूप में आई जाही, कहूँ नागा के रूप में आई जाही। आई जाते तो मजा ही आई जाता है। तू जो पाँच से खिया नहीं, 5 किलो तो आप दो तीन से जाए। आ जाते, हे भगवान। जा, आई जा, हम तो भाग जाबे, हम तो पढ़े लिखे, तू ससुर औंठा चापा है, ऐसे, ऐसे औंठा लगा हुआ है। बात कान खोल, पर्दा हटाई, सुन ले। अरे बाबा, बड़ी दिमाग बा हमरे पास। दिमाग नहीं। जौन जौन दिमाग बने, टीटी हमरे देख के पेशाब कर दे। पता बा दिमाग बा, जब पढ़ाई जात रहा, जाए वहीं बाबूजी कोठरी झांकत रहा, वहीं जो धुनकवा रहा, वो का चमेली वाली। कहाँ पहुँचाए भैया? रामनाथपुर है। रामनाथपुर? हाँ। बस एकरे दूर बाद। रहा, नहीं तो हो जाबे दूर। त जैसे स्टेशन आवे वाला बा। हाँ, हाँ। बस चौकन्ना रहा चुन्नी लाल। टीटी भाई तू समझे, हम तो निकलब। हम तो भाई अपन लंगोटा बांध ली, पहले बताई। हमार कौनो टेंशन नहीं बाटे। लंगोटा संगोटा बांध ली, कूदे उदे, चप्पल सप्पल हाथे में नहीं बे। झोरा ले, झोरा। एका छोड़ देबा, जौन परेठवा बा, गंधाई जाए, ससुर खाबा त। चला खाबे ना, आओ चलो। आराम से उतरे, ना भाग दो टूट जाए, तो ई भर्ती ना कराओ। भैया शौचालय में ला दे। अबे हमहू उतार दे। आओ, आओ। अरे बाप रे। अरे एसी। अरे। हाँ। कहाँ पहुँचे हम लोग? कैसे उतर के देखी? पहुँच गया इधर, आओ, छूटी। यहीं पर कहत रहे पढ़ लिख ला, ससुर झूसी लिखा बा, छूटी नहीं। झूसी? हाँ। अच्छा। अरे यार, इमा इतना बड़ा बड़ा टायर लगा बाटे। टायर, अरे सर, हमार बाबू बोला रहे हैं, पंचर है क्या? ससुर ना, क्यों रे? तब यार। अरे ललवा तई। आराम से चला तो यार, तोरे चक्कर में बड़ी बा बेइज्जती, समझा? बेइज्जती बात है। अब तक ना ही टांग फैलाई पड़ा है। गड़िया कहाँ रखे है तई? गड़िया छोड़ा, आगे स्टेशन बा। बात हो। कहूँ साथ टीटिया अगर मोबाइल बैठा होए ने, पकड़ ले। गाड़ी में पैना मार दे, गाना टूट जाए। पैना नहीं, चले नहीं सेंट्रल जेल में, वहीं जब मोथा ऊपर बा ने। घास। हाँ, हुआ है। अब बाबू के चक्की पिस गए। बाबू के चक्की। हम तो निकल गए भाई, हमार का करेगा? पहले सुना चुन्नी लाल। हाँ। ओकी ना चले के बा। हाँ। शॉर्टकट रास्ता। ऐसे जाए। शौचालय की, हाँ। महिला वाला शौचालय जोन बा। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बीच में गली बा, वहीं चले के बा। चलावा, चलो। चला, चला। और अच्छे चल। आ झुमका झुलनिया भोल दे दीहा। तो यार, अब का करी? तोहार पेट छोड़ लकड़बग्घा होइ जात, जन नाहीं तबे मुँह बाई भूखा ही लग जात है। रस के देना नाहीं, जान तोहार चोप ले लागत है। चला तो बताई। और अच्छे आँखी खोल के चला। आँखी खोल के चला तो हमरे खुदे वहाँ फटत बाटे, टीटी ने पकड़ ले रास्ता में। एक तो रुपया उपया बा नाहीं। मगर जब पकड़ाई जाए तो बड़े बड़े फैकबो करा जाए। चुप। सरवा भाई टीटीए तो नाहीं है। उहई है ये यार। ये मौका बा, लौट चलो हियाँ से पीछे। देख बे, हाँ। लौटई वाला काम नाहीं बा हमरे अंदर। अगर एक बार हम जहाँ कदम बढ़ाई देई थी, पीछे ना हटाई। चल आओ, जौन होई निपट लेवा जाए। चल तब। चल बा। चल। चल चुन्नीलाल। क्यों रे? सराऊ में पहुँच गया। वोट के सपोर्ट खातिर। धंधा कुछ भवा नहीं। कौनो सारे मुल्ला मिल जाता। इतने सारे काहे हमके देख के भागत हैं? इन्हें जरूर कौनो घोटाला करे होई। चली आज इन्हें देखा जाए। चलो। हाँ। ये तो आवत नहीं बा। सरऊ आवत है ये, हमार तो औरे डर लागत बा, अब का होए? चुप, चुप, हम कौनो दिमाग लगावत है। अरे माई रे, हमार कहाँ बे तोहने? टिकट उकट बा कुछ? नाहीं, नाहीं, टिकट नाहीं बा, कहीं मिले पान। कौनो एकर बीमारी धरे बा का? अरे, अंत ना डालू, मैं तो ये डाला था। ए, सराऊ ना, क्यों रे? करे नहीं जाते हॉस्पिटल, हम करे पोलियो मार देबा, सोलियो मार देबा, डोलियो मार देबा। पोलियो मार देबा? हाँ। ये कौन बीमारी है बे? बहुत बड़ा बीमारी लगता है। नहीं जानते ना, हमार तलों प्लानिंग बल देखावा है। पहले ही बताओ, वहाँ से देखा हम तोने सीधा चलत रहे, अब यहाँ पहुँचते ही मान तोके पकड़ते ही मान तोके घायल हो गए। नहीं यार, एकर 4-5 साल से बीमारी बाटे, एकर दादा, एकर बाबू, एकर पापा, सब इस बीमारी से ग्रसित है। ना पैर चढ़ावा था, दूर खड़ा हो, दूर खड़ा हो। टिकट कहाँ बा? अरे भैया, छोड़ दे, हम ऐसे बंद कर दे। नहीं बात है, अब हमका लोग के जाए दे, मेहरबानी कला हमका लोग को। मेहरबानी नहीं होते, समझे? इतना तेल खर्चा होत है ट्रेन में, मेहरबानी नहीं होते। चल निकाला, निकाला, तू दे, चल निकाल। अरे यार साहब, रह देते भाई साहब, साहब। साहब, मार पूरा परिवार इन्हीं लोग से गलती बा। वही हम जात हैं इलाहाबाद हॉस्पिटल में अलोक नानी दिखावाएं। एका सारे का बाजियो नहीं समझ में आवत। हियाँ आओ ये। क्यों रे? हियाँ आवत है, हियाँ जा। पहले ही बताओ, पहले शुरुए से तोतला रहन कि अबे भवा लंगड़ा तोतला? अरे 4-5 साल से एकर माई, एकर बाबू, एकर पूरा खानदान ग्रसित है। हाँ, एकदम, एकदम ऐसे में घुल मिल तिल गया है। हाँ, एकरे पूरे शरीर में, का कहत हिन, का उठा बीमारी बस। अरे साहब, बस करा, छोड़ दे, अब का अच्छा, बताई? जे तोहने। पर अगले बार का कहत हिन, टिकट लई चढ़े। अले, अगले बार हम ट्रेनिया पूरा बुक कर लेता है, ठीक बा, टेंशन जिन ले। जा, आराम से जा, पकड़ के जाए थे। ट्रेन का बाबू खरीने। हाँ, जे, चला। हाँ, लड़का बच्चा फुलाई फुलाई, बीबी हलियलाए। हाँ, जे, जे, जे। ना देखा गवा। हमारे ओठा से बच गया। ना तो डांट जो आधा टूटा पूरा तोड़ देता है। यार, बुझलौं, हम तेल के लिए तुझी तोहार बात है। क्यों रे? गवा, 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 काम बना। अरे ससुर, पानी पियास लगाई रहा थी, एक खितारे नखराई रहा देश दुनिया। आ बम्बा दिखात बाटे। हाँ यार। बाटल लिए है? बाटल ना ले, चलो जरी लगा लगा पी लिया जाए। हाँ, चला छुजुरी लगाई लगाई चौंका जाए। अरे बस कर, एक सीधा कहाँ बहुत है, सीधा। पानी तो पिया, बस, एक सीधा, एक सीधा, पहले जैसे ना, एक्टिंग कर रहे हैं ना वैसे। ये साला पूरा भवा, कहा से पानी पीने मत चल। अरे प्यासा भर है। अरे साहब। साहब, साहब नहीं। चल पहले तूने वहाँ चल। साहब, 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 साहब। चल तूने अरे पहले साहब, साहब, छोड़ दो, छोड़ दो। कहाँ? छोड़ दे। चल बेटा। यही का ऐसा एक्टिंग करे रहन कि हम सही सही मान गए। एकर अब का करी? खानदान पूरा पैसा, पैसा जब नाहीं रहा तो जेब में का करी? चला, माई बाप घरे के पैसा देते ही नाहीं है, जितना पैसा बस सब गर्लफ्रेंड ससुरी रिचार्ज कराई कराई खतम कर दिए बाटे। चला, पहले अगर तोने कम छोड़ दे, हाँ। कुछ खर्चा बर्चा लगे, सुनत है, कुछ खर्चा बर्चा लगे। ससुर ना है तो ना इनकरे गाड़ी में एक रुपया बा, ना हमरे गाड़ी में एक रुपया बा। तब चल, तोने तू लोग यार एकदम गुजरी के सरकारी माल पावा था, दे के मेहरारू पेटी में दवाई रखा था, का घाटे लग जाबा, का हो का? घाटे नहीं, अपने बाबू बराते जहीं लइके। राते में लइके। तोने कुछ ज्यादा ही बोलत है। चल, अब वही जगह नैनी जेलवा में लइके लेब ना, जब दुई बेंट पड़वाउब गड़िया तोने के। नहीं, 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 ऐसे मत। चल, चल। अच्छा, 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 जहाँ खाबो वहाँ चल। चल, पहले पैसा बाहर तोने, हाँ, तोने जहाँ से आई है, वहाँ तक के प्लांटी लागी। चल, चलते। रुका, प्लांटी रुका। का होते बे? अरे, फाइन, फाइन। अच्छा। ससुरी ही बरे कहत रहे जाए के कहूँ, आवे न जाए के बैठ जा जब अरे, ट्रेन में। आ, छोड़ा, छोड़ा। सरकारी ट्रेन हो। साहेब, इधर देखा। का देखी? जवन कुछ दान दक्षिणा होई, तू अपन लाई जाई, रट्टा मट्टा करा। का लाई जाबा हुआँ, गाँड़ तोड़बो, वैसे टेंटा भाई, मान हाँ, तो चल, चल, 5000 फाइन भर दे। अरे साहब, 5000 तक काम नहीं होई, आप कुछ कमाई तब ला। चल, चल, चल। अरे साहब, साहब, रुका रहो। चुप सारे, तहीं पूरा काम गड़बड़ावत है। देबे के नहीं 5000? सुना साहब, देखा कुछ रचे नरम गरम काम काई के। अच्छा, चल, हम 4500। कमा धमा ना है। चल, 4500। चला आवा। कहाँ देबे? अरे आवा, कोनवा देई थी। अच्छा, चल, आराम से, हियाँ सब आदमी होते। कहाँ तक लिया जाबे रे तू? अरे, अब बस आई कोनवा आवा। हाँ। हाँ, कितना रहा फाइन? 4500 दे दे फाइन हम सब। दे यार, बैगवा इधर दे। हाँ, बैगवा दे, दे, दे। बढ़िया दे पैसा पूरा। तू देखत ना, देख ले। देख ले। नहीं, कोनो नहीं देखत। दे दे, आराम से देखत तो नहीं देखत बा। नहीं देखत तो नहीं कोनो। निहुराओ। 4 घंटा ट्रेन लेट बा। पूरा थक जाते। आइए पैसा ले। बना। सरकार की गाड़ी है। चलो। पकड़, पकड़। सारे छोड़ रे, कहाँ मारा थे तू? ट्रेन रहे 2 घंटा के, आज 10 घंटा के। छोड़ रे, के रहने दो। कौन बे, कहाँ? अब टीटी लगे है। सारा टीटी बना है। अब देखा। अब हम बाहरे अउदी सऊदी बम्बई ना कमाई जा। अब हम तोर चेला रहबे अब करब। चला था यहीं लग खतौनी काटब। अब फर्स्ट क्लास पैसा ऐसा। अच्छा, बढ़िया बिजनेस बा चुन्नी लाल। अब अक्को मने छुटई ना पावा। कल सारे मुर्गा जाए न देबे, सबके गाड़ी फाइन लगाऊ। हाँ। बढ़िया कमाई है।